नमस्कार भाई लोग, हम आदर्श बागी आप लोगन के अपने यूट्यूब चैनल आदर्श बागी कॉमेडी से मैं स्वागत करी थी। और आज आप लोगन जैसे कि वीडियो के थंबनेल देख के आप लोग जानिन गए ही कि कौन बेस पे वीडियो बने वाला है, वीडियो का पर्पज है। तो भाई लोग, आप वीडियो शुरू होत है। एक ठे मूवी आई है जेकर नाम है आदि पुरुष। और ऐसा मूवी बनाए हैं जैसे लागत है गाड़ी दुआर बनाई दी। पता नहीं सरवन का दिखावे चाहत है, पिक्चर नहीं, ओका बनाए दे हैं पूरा कार्टून। जैसे नान नान लौंडा देखी ही, पूरी जनता के दिखाए पर आए हुए हैं। अब यही देख ल्या। कपड़ा तेरे बाप का। अच्छा। तेल तेरे बाप का। हाँ। आग भी तेरे बाप की। अरे नहीं। और चलेगी भी तेरे बाप की। अभी मजा आएगा ना भिड़ू। अब ल्या, जब इतना हार्ड, इतना खतरनाक डायलॉग हनुमान जी मारी, का हुई? अब बतावा, मान के चला हनुमान जी के तो पूछ या है, ऊ जली, ई बात समझ में आवत है। अब रावणवा कौन पूछ या है जौन ओकर कहत है जली? का ओकर गँड़िया जली का? अरे नहीं, अरे नहीं। अरे इतना तो ठीक है, लेकिन उहू से खतरनाक यह है। ये तेरी बुआ का बगीचा है जो हवा खाने चला आया? अब ल्या, अब भाई लोग बतावा, इनका सरऊ बुआ के बगीचा काहे के रहा? अब हम सोचत रहे कहूँ ऐसे न कह दें कि का तोहरे अम्मा के बगीचा अटे जौन हवा खाए चला आया। अब अगर अम्मा के बगीचा कह देते न तो तनिक कॉमेडी हो जात। भाई वही बनावे चाहते ही हैं, मगर अब का करें। और का कहथिन, मूवी के जौन राइटर हैं, का नाम हुआ होते? हाँ, मनोज मुंतशिर, नहीं, नहीं, मनोज मुंतशिर। हाँ, गलती होइ गई, चमड़ा के जमाना फिसल जात है। अरे, अब इन पूरी फिल्म में फिसलाए देन तो का हम एहमा नहीं फिसलाए सकी? हैं? बतावा, पूरा फिल्म के नाम पे हक दे हैं। पूरा पता नहीं का दिखावत है। पूरा राम, अब राम के देख ल्या, अब रावण के 10 मूड़ी, अब कैसे दिखाया या देखा, पूरा एक हिसाब से गोबर दिखाई दिया है, गोबर। अब बतावा, मनोज मुंतशिर साहब रामायण से इतना इंस्पायर हैं, कहा दिन हम रामायण से इंस्पायर ही, और हम जौन रामायण नहीं बनाए ही, हम आदि पुरुष बनाए ही। अब बतावा, हम तो सोचत रहे कहूँ रावण विभीषण के ई डायलॉग न मार दे। गद्दारी करबे तोरी बहन के चोदऊ, गद्दारी करबे। ल्या, सुना भाई रे, गद्दारी करबे तोरी बहन का, गद्दारी करबे। तू चुप रहे बाबा, तू चुप रहे, हाँ? अब ल्या, अगर ये सब डायलॉग फिल्म में आ जाई, का संदेश जाई, का रह जाई अपन लोग के धर्म करम? सब नाश कर देता है सारे फिल्म वाले। इनका फिल्म नहीं, इनका उतार जूता से मारे। इनके गाड़ी पे इनका पकड़ के बैठावे, इनका बांधे, इसे लेटावे लंबा लंबा। ओकरे बाद इनके चुतरे पे इतनी लाठी मारे और लाठी मारे के बाद ऊपर नमक भोरावे, ताकि बढ़िया से कल्लाए। अभी मजा आएगा ना भिड़ू। और मजा मिले, तब भाई जी एक ठंडक परी हमरे। ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। भाई लोग, अगर वीडियो पसंद आए हो तो वीडियो को लाइक करया, और कैसा लगा आप लोगन के वीडियो कमेंट में बतावा। और भाई लोग, आप हमरे चैनल आदर्श बागी कॉमेडी के सब्सक्राइब करा, जइया कि आप लोगन तक ई वीडियो, जौन भी वीडियो डाली, सबसे पहले आप लोगन तक पहुँचे। धन्यवाद।